पिया छूने नहीं दूंगी, मेरे घूंघट वाले बाल पिया छूने नहीं दूंगी, टाइम पर खाना दूंगी पर खाने नहीं दूंगी, टाइम पर खाना दूंगी पर खाने नहीं दूंगी, बेलन की दूंगी मार पिया रोने नहीं दूंगी, बेलन की दूंगी मार पर रोने नहीं दूंगी। मेरे घूंघट वाले बाल पिया छूने नहीं दूंगी, मेरे घूंघट वाले बाल पिया छूने नहीं दूंगी, पानी पे पानी दूंगी पर पीने नहीं दूंगी, पानी पर पानी दूंगी पर पीने नहीं दूंगी, बोतल की दूंगी मार पिया रोने नहीं दूंगी, बोतल की दूंगी मार पिया रोने नहीं दूंगी। हो मेरे घूंघट वाले बाल पिया छूने नहीं दूंगी, मेरे घूंघट वाले बाल पिया छूने नहीं दूंगी, सोने के बिछौना दूंगी पर सोने नहीं दूंगी, सोने के बिछौना दूंगी पर सोने नहीं दूंगी, तकिए की दूंगी मार पिया रोने नहीं दूंगी, तकिए की दूंगी मार पिया सोने नहीं दूंगी, मेरे घूंघट वाले बाल पिया रोने नहीं दूंगी। अरे का बात बाटे फूलमती, ई का मुँह लटकाए खड़ी बाटे हो? कौनो दिक्कत परेशानी हो तो बताओ हमसे। आय, अगर जो हमसे हल होए लायक रही, अगर जो हमसे सुलझे लायक रही, तो ओका सुलझाई जरूर है बच्ची। बताओ कौन दिक्कत परेशानी बाटे तुमका? अरे हाँ हो बहिनी, का बा तुहे? कौन ऐसन परेशानी बाटे तुहे कि तू यही मेर मुँह लटकाए बाटू? कब्बो ऐसन मेर तो देखे नाहीं तुहे, हमेशा हंसत खेलत बोलत बतुआत रहत बाटी तू। आज देखित बाटे जौन मेर पिछवा खड़ी बाटी मुँह लटकाए कि का बतावे? देखो भाभी, हमार मदद तोहरे ही सब कइ सकत बाटिउ, और मदद हमार केहू कइ वइ नाहीं सकत बाटे। अगर जो चाहो तो हमार मदद कइ दियो, हमें मरे से बचाइ लियो, नाहीं तो यह दुनिया में हम रहब नाहीं, दुनिया छोड़ के हम चली जाबे। एक बात एका जान लियो, हमें नाहीं रहक बाटे अब, समझ जाओ। अगर जो हमार मदद कइ देबो तो ठीक है, नाहीं करबो तो फिर ओकरे बाद अब फूलमती के भूलिन जाओ। अरे आखिरकार बहिनी भय का बाटे, कुछ बतिया बतइबू कि यह दिक्कत, यह परेशानी बाटे? बस खाली खाली यह ठान ले बाटू कि हमार मदद नाहीं करबू तो हम ई दुनिया छोड़ के चल जाबे। अरे पहले परेशानिया बतइबू, परेशानिया सुना जाए, कौन परेशानी बाटे, ओकरे बाद तो सोचा जाई कि मदद करे लायक बाटे कि मदद करे लायक नाहीं बाटे। ए भाभी, अम्मा हमार रिश्ता तय कइ के आवत बाटे, और उनसे हम कहेन ना कि हम अपने पसंद के लड़का शादी करबे। मने बताओ, जौने लड़का से ना हम 5 साल से बात करित बाटे, और वसे ना शादी होई हमार, और केहू शादी होइ जाए तो हमरे जियरा पे का बीती? मने वह लड़का कहीं अच्छे तरीके से जानी थे, समझी थे कुल, ओकरे बुराई का हो, ओकर अच्छाई का हो, कुल ये पता बाटे हमें। अब जौने लड़का कहीं हमें कुछ हुए नहीं पता बाटे, ओका हम जानित नहीं बाटे कहाँ के हुए, किए हुए, के नहीं हुए, वसे हम शादी कइ ली चली। बिहान कहीं अगर जो घर में मार झगड़ा लड़ाई हो, बिहान के दारू शरबिया निकल जाए हो, तो के भोगे वाला बाटे? हम ही तो भोगे वाला बाटी। माई दादा तो हाथ पीछे कइ लिहे कि बच्ची तहार किस्मतिये खराब है, का करबू, ये का बोल कहिया? अब बताओ तू। नाई नाई बच्ची, ई बात तो तू सही कहत बाटू। बिहान का जब शादी ब्याह होइ जात है, लड़की अपने घरे चली जात ही और ओकर पति, ओकर मर्द सही नाई रहत है, दरुहा शरबिया निकर जात है, या तो मारत गरियावत है, तो महतारी बाप बस यह खाली कहत है, अरे हमरे बच्ची के किस्मतिये खराब रहा कि जौने घर में चली गई हुए, ब्याह होइ गए उनसे। जानू, ये कह के पीछे हाथ खींच लेत है, ये का नाई सोचते कि उनका ढकेले वाले हम ही हुई। अरे ए बच्ची, बहिनी परेशान ना हो तू, बूढ़ा से ना हम बतुआब, और होई तो लड़ झगड़ कहिया सदिया जहाँ तू करा चाहती ना वह कराई हम। काहे कि दूसरे पहिया कहे जाए शादी कइ लियो, बिहान कहिया अगर जो कोनो दिक्कत परेशानी आवे तो इहे वो समझाओ, इहे वो सुलझावे। ये का बताओ तू, जिंदगिया तुहे सदा बिताओ बाटे और केहू नाई बिताओ बाटे। और आपो लोग से ना बता दी थन भैया बाबू बहिनी, बहुत लोग के वीडियो ई बुरा लागी, लेकिन एक चीज का जान लियो, जेका शादी करे के होए अपने मन से शादी करो, जिंदगी आपके बितावे के साथे और केहू के नाई साथे बितावे के बाटे। कुछ समय बाद सब जने तो वापस चली जइहैं, चले जइहैं, लेकिन मरते दम तक साथ एक ठो पति पत्नी बितावत है। तो जेका जे पसंद हुआ उनसे शादी करो, केहू के दबाव में आए के, केहू के प्रेशर में आए के शादी ना करो। बिहान कहिया अगर जो मान लियो लड़का गलत निकल जात है या लड़की गलत निकल जात है तो जिंदगी भर भोगे के होइ जात है। एका जान लियो भैया बाबू बहिनी, एका आपसे हम सही बताई थन। बिहान का लड़का दरुआ सरबिया निकल जात है या मारत गरियावत है तो लड़की की जिंदगी समझ लियो बर्बाद होइ जात है। हम बहुत लोग के ऐसन देखे हैं कि ऐसा है। तो अपने मर्जी से शादी करो, अपने पसंद से शादी करो, घर परिवार वालन के मनाओ, ना माने तो सदिये ना करो, बैठे रहो। और तू बहिनी, तू परेशान ना हो, दिक्कत ना लियो, तुमको भर एको बाती कहिया, एकदम से ना जाओ, खाना पीना खाओ, आराम से ना घरे बैठो, समझ गई बाटे? और हम बाटी ना, हमरे राज देखित बाटे के तार शादी जबरदस्ती करावत बाटे, हम है ना। बस भाभी बस, इहे सुना चाहत रहन, हमार तुमसे ना इहे उम्मीद रहा, बस और कुछ नहीं चाहत बाटी हम। कौनो मेर से ना होई जाए शादी बियाह हमार जगह जैसे हम चाहित बाटे, और हमें कुछ नहीं है, जिंदगी भर तोहार एहसान नहीं भूलब हम, जिंदगी भर तोहार एहसान नहीं भूलब। अरे बच्ची, अब तू ना परेशान हो, तनिको परेशान ना हो ना। अब देखत बाटू के बेड़ा उठाए लिहे बाटे तोहरे शादी बियाह कहिया, अब तो टेंशन मुक्त होई जा एकदम से ना। तोहार शादी बियाह होई तो होई, एकदम कंफर्म है वही से ना। और इहो एक बात जान लियो बच्ची, ई भाग भूग के शादी बियाह नाई होई, वो बढ़िया से बारात लेके अइहैं घरे, और ओकरे बाद रीति रिवाज से ना बढ़िया से अपने धर्म में शादी होई जसुवत है तेस। जानी बाटा, ई भाग भूग के शादी बियाह करब हमरे समझ में नाई आवत है, और ना ये मेरवा होई। बस भाभी बस, हम इहे चाहत रहन, अब इहे चाहत रहन, काव कही, अब हमार जेरा वरा तो एकदम धकर धकर होत रहा जब से हम सुनन रहा कि अम्मा हमार शादी बियाह तय करत बाटी। लेकिन काव कही, अब जवन तू बतिया बोल दी बाटे, एकदम से टेंशन वेंशन कुल हमार दूर होई गया बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई वहू के प्रेस कर दे जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।